अरे बाप हो बाप, बहुत गोड़वा पिरात है बपई। कौनो सागे सब्जी नाई है, लाओ इहे भिंडिया चीर के भर दी, भरुआ बनाए डारी। रेलिया बेरन पिया को लिहे जाए रे, रेलिया बेरन पिया को लिहे जाए रे। जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे टिकट गली जाए रे, पनिया बरसे टिकट गली जाए रे। रेलिया बेरन पिया को लिहे जाए रे। हाँ? ई तो ललका दखिनहा हुआ है। हाँ जीजी, हाँ, हम ही दुइ जनी होई, आई थे। तू ही दुइ जनी पुरवाई रहा, हम तो डेराई गए, हम कहन दादा रे दादा, ई के बोले लाग। मने जीजी, तू चुप्पे चुप्पे गावत रही हुई, नाई कि हम ई लोग का बुलाए लियो। अरे नाही रे, सब्जी काटत रहे, तम कहन लाओ गावत गावत काट लिए भाई, तो चलो पुरवावा जाए, साथे गावा जाए। जौन सहरिया मा पिया मोर जइहैं, जौन सहरिया मा पिया मोर जइहैं, जौन सहरवा मा पिया मोर जइहैं। कि अगिया लागे, अगिया लागे सहरे बरी जाई रे, अगिया लागे सहरे बरी जाई रे। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का ले जाई रे, रेलिया बैरन। जौन सहबवा के पिया मोर नौकर, जौन सहबवा के पिया मोर नौकर। गोलिया लागे साहब मरी जाए हो। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिए जाए रे। रेलिया बैरन पिया का लिए जाए रे। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिए जाए रे। हाँ, हाँ, भतार काटौ लोग, रेलिया बैरन। हे रे, ई तो अम्मा बोली रे। अब्बई तो खेर नाई है, अब्बई तो खेर नाई है दादा। भतार काटिन के कहाँ मढ़ाई दियो, तो देखो मुँह बनी आवत है, बैठ के गाना गई हैं। अम्मा पाए लागी। हाँ, भतार काटो लोग, जियो नीके रहो। का करे सबेरे सबेरे चली आयु है? मने अम्मा ई आशीर्वाद दिए थी कि सरापत थी? तू जौने समझ लियो, हाँ? काहे चली बाटी अम्मा? मोटकी, ये मोटकी घौलरिया, तोहे तो कोनो काम नाई करे के, ज्यादा मिठिवाए के ना बोलो। का कहती हो अम्मा? हम नाई काम करते हैं तो कमा के करत है? भिंडी के भरुआ बनावे जात रहे। अब ललकी दखिनहा आई गई, गौनई बजनई हो गए, तो हम का बगत भवा? नाही मोटका, बगत कुछ नाई भवा, बस ई भवा कि आपन कमावा तू भुलाई जालू। बनी गए, खाई ली, का खाई ली, तार मुहा कि तू है? हाँ? ये अम्मा, तू हम ना खाए पेबू? नाही, हम केहू ना खाए पाए बाबा, हम जाइत है। जब तार बनी हुई, बात बात कही वराई जाई, तब हमें वराई ना, हम जाइत है। ए अम्मा, ना रिसियाओ, ना रिसियाओ अम्मा, ना जाओ। ए जीजी, तहार बूढ़ा तो चली गई। जाए दे बुढ़िया का। ए नहीं, जाए दे। भूख लागी तो अइबे करी। बताओ, तू लोग का करे आयु रहा? जीजी हो, एक बात बताई। अरे, उनके कुटावन के बहुत बढ़िया चनक साग भय है। चलो, एको दिन खोइट आवा जाए ना, बड़ा साग खाए के मन कहत है। ये भिंडी उंडी तू काव खावा करत हो ना? चलो, एक दिन गैंग बनावा जाए, तो चला जाए साग चोरावे चना के। बहुत खाए के मन कहत है चना के साग और भात खटलूस खटलूस। पूरे रे देखनी, हम तो देखबे नाई किहन, उहे वनिया खेतवा गए रहन तब। अरे जीजी, तू जान ना पैबू, जवन मियर लुकवाए ही कि का बताई। अरे हाँ जीजी, कुल साड़ी के आड़ वाड़ कई के जवन मियर लुकवाए हिन चनवा के सगवा कि का बताई। अरे खूब भय है, का जनी कौन बिया डारे हिन, जैसे बिच्छ बिया आई गए है मेवा। अरे बाबा, ये तरह साग, ये तरह साग कि एक एक झौआ लावा जाई तो 10-15 दिन तो खावा ही जाई जीजी, हमार अंदाजा। दखिनहा भतार काटो नहीं गई, तब का करत हियो? चलो चला जाए साग खोटे। चलो, धरी था भिंडी उहार। चलो जावा जाए, यही लागे खोटी आवा जाए। अरे जीजी, यही लागे नाई खोटे जाए पावा जाई। वनके सभे वही खेतवा में बैठा है, सींचत है। 2-3 दिन बाद जाए लायक है। नहीं चनवा उखरी आई तो बहुत ये रे है सरपी है दादा, दादा। बहुत पत्थर कट्टी है ओकर मेहररुआ। हाँ जीजी, फुरे कहत हिन, लेकिन हाँ जीजी, जानियो, तो काल नहीं परो ही आवा जाए, झौआ ले ले, तब चला जाए, आए। ठीक है, जस तोरे लोग कहो, हाँ, तब सधी बधी होई गए है, पर चला जाए, आए, भुलायु ना, आ जायु टाइम से तेर।